झुमका झुलनिया भले दे दिहा, देना कौनो सवतिन। बिहाने में 3 बजे आके जगइहे पतरकी, सुतल रहब खरिहाने में। 3 बजे आके ई केके फोन आइगे भइया, नवा नंबर से, उठाई। ड्यूटी के टाइम पे भइया ना फोन करा करा। अरे तू रुका, 2 मिनट बतियात है, 2 मिनट रुका बतियात है। काम बा इनका, वह फोन करे रही, उहो नए नंबर से। हेलो, हाँ, फोन करे रहू। का चीज? हार चाही? अरे राजू, नइखे, जौन बात बोलू तू तो। कमाई धमाई है ये नहीं ना, हार कहाँ से देई? आय? हाँ, तो कमाब उमाब तबे देबे। हाँ, कौनो काम बा का? अबहीं कमाइयो नाहीं ना, तुहें हार कहाँ से देई? ठीक है, सोची थी, ठीक है, सोची थी, अब्बे फोन करी फिर। हार चाहियो का? कि तो चोरी करी, चोरी करब तो थाने में चला जाब, जेल होइ जाए, बंदो होइ जाब। यार, तो हार कहाँ देवाए पउबे? कुछ सोचे के पड़े। आइडिया। चलथी उन्हीं दोनों मिली से मिलब। रखियो चला गा, अमवा क समइयो जात ब्या। चला आम तूर लाई जगह। अब आम कहाँ फरा बाटे? आम के समय तो गए। पदाने बगिया में चला जाए। इहे आम के पेड़वा। एही में हिलावे के बा। अच्छा, एह पे चढ़े के फिर? चक्के चढ़े भइया, ए पे गुल्लू, तू ही चढ़ा। नाही, नहीं गपोलिक चढ़ावा। नाही भइया, हम चढ़ब ना, अमवा चाहे खा, चाहे ना खा। तो के तूरे फिर एह पे? तू ही भइया, तू, अरे गुल्लू भइया, तू ही चढ़ा। नाही, तू ही चढ़ा, तू तूरा, हमरे दुइ जने नीचे बिनबे। चढ़ी तब हम ही न। हाँ, जा, जा, यार, तू जा। गिरब उरब तो? कुछ ना, तू जा, जौन बा, हमरे सुन। जात ही तो फिर आए। हाँ, जा। जात ही लाइट नीचे बीने। ई तो बड़ा ऊपर बा, ए पे कैसे चढ़ी भइया? सुना, जात ही लोटा में पनिया लावे, अमवा धोए के खाए के ताईं, अब्बे आवे। ठीक बा, जा जल्दी आया। हाँ, ठीक बा। चढ़त हई, जौन होई तौन देखा जाई। अरे भइया गजोधर, ए गजोधर, गजोधर, लागत बा बेहोश होइगे का? हियाँ कहूँ आरी बगल पनियो ना देखात बा, गपोलिया गा लावे, वहीं लउबो ना करी, कौनो जुगाड़ लगावे के परे, ना ऐसे बेहोशे पड़ा रही हैं। बारी काटते नाही बा काका, बुआ के जवानी घाटते नाही बा। 3:30 बजे, 3:30 बजे बुआ जरूर मिले ना यारा हरिया में हो। 3:30 बजे बुआ जरूर मिले। सेनापति, ये जंगल में हम कैसे आइ गए? का गजोधर, का भा? तोहार इतना बड़ा दुस्साहस महाराजा का गजोधर बोलबा? हमें लागत बा ई गिरा, एकरे दिमागो में चोट लाग गई का? हाँ महाराजा। अरे, ये मट्टी में कैसे हम पड़ा ही? अरे वो महाराज, आप युद्ध लड़त रहेन, आपके तीर लाग गया, आप मूर्छित होइ गए रहेन। हम मूर्छित होइ गए रहेन? हमका अपने सिंहासन पे लेके चलें। चलें महाराज, चलें, आप चलें। तोरा अखिया के कजरा ये जान झगड़ा करा देले बा। तोरा अखिया के कजरा ये जान झगड़ा करा देले बा। सेनापति, ये कौन सा सिंहासन है? कलयुग का सिंहासन है क्या? अरे महाराज, जंगलों में से बढ़िया ना मिले, बैठे आप। यही मेरा सिंहासन है। हाँ, बैठे, बैठे, आप बैठे। सेनापति, बहुत गर्मी हो रहा है, पंखे की व्यवस्था किया जाए। अच्छा महाराज, रुके, हम व्यवस्था करते हैं। अब यह जंगल में हम का हेरी, ना हम ओका पेड़े पे चढ़ाए होइत, ना उ गिरत, और ना ओकरे दिमाग में चोट लागत, ना उ राजा बनत, ना हम मंत्री। जा भाई, ओकी ताईं बेनो के व्यवस्था करी। इहे टूर ले चलथी आपन हम कब। हाँ। सेनापति। हाँ महाराज, हाँ। मुँह में मार देत है। अरे वो महाराज चला गया। अच्छा, अच्छा, अब बैठे, अब बैठे। सेनापति। हाँ महाराज। मुझे बहुत भूख लगा है, कुछ खाने का बंदोबस्त किया जाए। अच्छा महाराज, अच्छा, हम आपको चलावा, अब बैठे, हम आ गए लाइके। बिल्कुल, बहुत तेज भूख लगी है। अब इनके भूख लाग गए, मतलब दिमाग में चोट का लाग गए, राजा बन गया है। अब इनकी ताईं जंगलों में का ले इनके उबे करी। यह अमरूद अमरूद दिखात बा, ये फूल ले चली लागत बाटे। हाँ, चला। चल थई, ये ले चलब देब, और ये खइहैं। चला। ले महाराज, ले खाएं आप। ये कौन सा फल है सेनापति? अरे महाराज, ई जंगलों में और कुछ ना मिला, या अमरूद, अमरूद, आप ना जानते का? ना सेनापति, हम तो पहली बार ही जंगल में देखे। स्वादिष्ट होता, आप खा के देखें, खा के देखें। अच्छा, अच्छा सेनापति, खा के देखते हैं, भूख मिटता है। हाँ, हाँ, हाँ। बहुत स्वादिष्ट है। हाँ महाराज, बहुत स्वादिष्ट रहत है। अरे महाराज, हमहू के दें खाई ली। लिया सेनापति, आप भी खाएं। हाँ। वास्तव महाराज बहुत टेस्टी बा। जंगल की चीज ही ऐसे है। अब तो सोचा था कि जंगलों में रह जावा जाए। लेकिन राजपाट क्या होगा? अरे महामंत्री के दे दिया जाए सब, अब हम जंगल में रहा जाए अब। फिर यही खाएंगे। हाँ। ठीक रहेगा सेनापति। कस तोन्हन मिली हियाँ है, हम तोन्हन मिली हुआँ हेरत रहन है। आ गए मंत्री, हमारी सेना विजय हो गया। कस बे गुल्लड़वा, गजोधरा अंटा संटा बोलत बा, मंत्री अंत्री बनवत बा। अरे यार, अरे जब पेड़वा पे चढ़ाए रहे, गिर पड़ा यार, तो वे दिमाग में चोट लग गई, तब से हमें सेनापति, सेनापति कहत बा। और खुद के महाराज सुन, देखत तू आया, तुम्हें मंत्री कहत बाटे। जानता है, जैसे कर देबो, वैसे कराना है, उ ओकरे घरे पता लग जाए, फिर दिक्कत हो जाए, अपने दो जने फंसा जाए, ठीक बा? ठीक। जौन जौन कहा है, ओका ओका माने, ठीक बा? अरे मंत्री, ये कौन सा वस्तु है? अरे महाराज जी, लोटा, लोटा। लोटा? हाँ, लोटा, पानी पिए वाला, पिए, पिए, पानी पिए। पानी पीने वाला वस्तु है? हाँ। स्वादिष्ट लग रहा है इससे पीने से। हाँ महाराज, हाँ। आप भी पीजिए। दे। हाँ महाराज। हमारे खजाने से जाएं, 1 लाख सोने का सिक्का लेकर आएं और हमारे प्रजा में बंटवाएं। ठीक महाराज, ठीक, ठीक। चला मंत्री, आवा चली। आवा। जाइए। आवा। यहाँ दिन भर 300 रुपया में लेबरियाना करा जा, तब उनका 1 लाख सोने के सिक्का कहाँ से लाए? हाँ, मन कहत बा चला ही एका छोड़ भाग चली। नाही यार, ओका ले चला डॉक्टर के दिखावा जाए, ठीक बा? ठीक। चला। चली ओकरे लगा फोन लगा के बताई कि ओके हार के व्यवस्था होइ गया बा। हेलो, अरे तू तो फोनवे ना उठावत हऊ। अरे तोहर हार के व्यवस्था होइ गवा, दुमिला के बेवकूफ बना दी, अब्बे 1 लाख रुपया लेके आवत हैं। कहाँ मिलबू? कहाँ? ठीक है, अब्बे आवत ही, तोका हार देई थी। ठीक। अरे मंत्री, आप लोग? हाँ महाराज गजोधर। गजोधर? हाँ महाराज, अरे महाराज को गजोधर बता रहे हैं। ये खड़ा अरे हुआ है। भैया गुल्लू, अरे यार माफ कर दो भैया गुल्लू। छोड़ो सालो, हम कोई मंदिर का घंटा है कि कोई भी आके बजा जाता है?